ये जोड़ा बर्तन हो, लोटा, टाठी, बर्तन, बर्तन, हाँ, लोढ़ा, सिल सब है। जानते हैं? हाँ। थोड़ा इधर कुल काम मंगतू राम की पहुंचा दे बच्चे। अरे नहीं भैया, जल्दी करा, आपन कैसे लात नहीं जाओ सो, ये भैया, अरे पैसा दे हमका यार। अरे तो यार, एक अच्छा पैसा। हाँ, हाँ। अरे राम हो, एको ना, ना गेहूं, ना चावल, ना तेल, ना मसाला, कुछ ना ले, एकदम घर खाली बा। अब का खाबा? हैं? सुन तो। हाँ। हम जाते हैं एक खेते में। सरसों से फुलान बा, लील गाय आवत जा कहें। हाँ, लील गाय आवत है, कोई रहा, रहा देखा, सरसों पाती उती तोड़ ना ले। अरे सरसों क्या लेता है उन्होंने? हम जा कहें। हाँ, बस। देखा, अब के बाद कोई बोल बोल क्यों रखे? घर लगे रहो। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छुप छुप के डोला करते थे, तुमको ही मांगा करते थे। हो, ई इंजनवा के करे? ये हमरा ससुररिया के इंजन लागत बाटे। काहे से कि यहीं कतौ खेत आहे बगलिया। अच्छा, खेतवा यही है। एक काम करी, केहू देखात ना है ना, तेलवा खोल ले का इंजनवा के? हाँ? रह जा, केहू देखात ना है। रह जा, खोल लेता ही। अरे, केहू देख ले इसका। अरे, कुछ ना है, कुछ ना है। अरे। भागा हुआ, भागा। सरवा, कौनो देख ले। होए कौनो मनई। ये त हमरे बहुत तेज से पेट जौन है कि हमार गड़बड़ बा, ठंडी लगी है लागत बा। एक काम करी, हम चली ही सरसैया में होई ले दुई। ये तो बहुत तेज से पेट जौन है दर्द करत बाटे, लागत है ठंडी लगी बाटे। एक काम करी, सरसों खूब फुलान बाटे, यहीं बैठ जाई के देखे। हाँ, अगर केहू देखबो करे कहीं लील उल गा होए, सियार होए, केहू के शंका न होए। बहुत बढ़िया स्थान बा। ये एक काम करी, सामान ही रख दे। अबे ये खोल दे, ये नाड़ा है, बैठ जाए। ये हाँ, ये हाँ, हाँ। ए, सारे बड़ा लील गाय देखात है भैया, ये कितना घचलवा देखात है, घचलवा उतार ले है, अरे राम रे। एकी का, एकी कौन जनावर गवा, लील गावा है, का देखी चल के। देखी हल्की तो, बड़ा रास्ता डाल दे हैं हम। अरे राम रे, बहुत नुकसान होइ गया भैया। अरे इतना बड़ा बाल, अरे ही बैठा रहा, का लील गहवा हो? हाँ? ए देखा हो, यही रतिया में बैठा तो का लील गा है सारे, इतना हरामी है सारे। मन कहा मारी दो चार लाठी का, लील गहवा यहाँ बैठा का हो? अरे, अरे हम आई, अरे हम आई, अरे। अरे तू का करता है यहाँ? अरे ससुर जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम, मैं का भाई, दो लाठी तो का जमाई दे। अरे आवत रहे ससुररिया। हाँ। और आज सोम पेट खराब हो, हम कहे करे चली। ये बताओ, केकर है सरसैया ई? अरे सरसैया अपना ही है। अपना ही है? तब हमें हगत है, मुँह ते ही हगत, हगा का? अरे हम ना जानते रहे अपने ही है। हाँ, हम कहे दूसरे का है। एक काम कर, चल, कोला कर है, जाओ, तालाब में पानी है, तो चले। अच्छा, पानी बा ना? हाँ, जा, जा। अच्छा, ठीक है। अरे भाई, दूसरे को है तो का भाई बताए, हम तो कहीं ले लिया। अरे सब लील गहवा चल लेता था, देखा था, कतरो तो बैठा है, हाँ, हाँ, हाँ। हाँ? तो एक काम करी, जाई हम वो शौची आई। हाँ, जा, जा, निकल, जा। अच्छा, हाँ। तो सुना, हाँ। वो शौच के आवत है घरे। हाँ। अब सुना पहले यार, आवत हाँ, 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 बताओ, बताओ। अरे, आज कब यार, आ जा। हाँ। हाँ। ए, आज तो ही लथेरे हमार। अरे नहीं, आओ, भाग। जब तोहार भला करे। देखा, अब आई यही। हाँ। तो कम से कम 4-6 महीना रहबे। अब बैठ के खाब ना। हाँ। जवन काम होए, खाद, गोबर, घर से लेके हियाँ तक। हाँ। हाँ, गोबर पानी सब करबे हम। कुल करबे? कुल करबे हम। तब तो हमका आराम हो जाए। हाँ। आ खेत बाड़ी तू देखू, घूम के देखू लेबे। अरे अब इकलौता दामाद हई, हम न देखब त के देखे? नहीं, नहीं, ठीक है बेटवा, तू देखा, अब हम, हाँ। अरे, मन कहे तो हम रिश्तेदारी घूम सकत है। तो ठीक है, तो एक काम करी, हम जाए फिर पनिया बात लाबो। हाँ, हाँ, तो पानी बात या तू शौच आवा। अच्छा, तो एक काम करा, एक लेके चला घरे। का? हाँ, हम शौच के आवत है। ए भाई, पखुरम टांग हमरे। हाँ। हाँ, हो। हाँ, अब तू घरे चला। हाँ। आ जवन आए, अम्मा से बताई दे, हाँ, दामाद जी आई यहाँ। हम जाते ही बस शौच के तुरंत आवा। हाँ, जा, शौच के आवत तू। अरे राम, पेट खराब। हाँ। बतावे के है तोहका। अरे राम रे, एक एक दमाद हमार है, बतावा, बिना पानी दाना के हगत है ना भाई, तुमने देखो तो गांठ पोंछ के मेरे पर रगड़ के जाते हैं। चलते घरे, मैं दुनिया लखा तो। हाँ रे। हाँ, देख के आ गया, कैसे झोला उला ले। अरे झोला देखत ना है, वही गोहुआ में जो ससैया बोए है। हाँ। अरे मेहमानवा यहाँ हगत रहा बैठ के, तो कहीं लिलगहवा बा, मार, सोच के मार का दे, ले, ले, ससुर के, ससुर के। हमका का कहता, का हाल, हमार पैर छूट बा। आ हा हा हा। ऐसे दमाद जी आए हैं। हाँ, दमाद जी। अरे अम्मा, नमस्ते। नमस्ते बेटो, नमस्ते। नमस्ते अम्मा। बैठा, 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 बैठा। अरे बैठा तही, एक तो कुकुर हमका खदेरे रहा। वो कहाँ से भैया? अरे ऐसे आवत रहे हम यहाँ कौनो ही गाँव में जो ना कटहा कुत्ता रहा था, हाँ। काट लेस हमरे चुतरे में। बहुत पिरात बाटे, अब सुई लगवावे के बा। बैठा, बैठा, बैठा। हाँ। कुकुर काट के वहाँ हगत रहे अपने गोहूँ में। अरे, अरे तब अम्मा हम जानत ना ससैया अपने ही है, तो नहीं ओमे हम ना बैठे थे। हाँ, बगली वाले में बैठ जाए। हाँ, बगली वाले में बैठ। अच्छा देखा अम्मा, अब आई ही हम। हाँ। अब कम से कम साल, 2 साल, 4-6 महीने रहबे। हाँ। आराम से, जानते हो? हाँ, हाँ। अब तू केवल खाना बनाओ। ठीक है। घरे के पूरा खेत बाड़ी हम देखब। हाँ। गोबर पानी कुल हम देखब। ठीक है। बस केवल तू सब बैठा रह जाए, बस आराम से। बढ़िया है रे। सब तो बढ़िया है। सब दिने रहे हैं ना? हाँ, और बढ़िया। अरे, हमरा तू घर रहते तू बना। अरे, इकलौता दामाद है, मंदोदरी भेजे हैं, कहीं जा रहे हमरे बाबू उबू का हाल चाल लेता बा। अरे, बहुत बढ़िया क्या बेटवा चला। हाँ। अरे, वो आवत है, लेकिन जानते ही यहाँ, अब घरे खेती बाड़ी आया, तो घरे को संभाल रहा है, ससुरारी का हम संभाले रहबे। हाँ, हाँ। हाँ। हम रिश्तेदारी घूम लेबा कर। हाँ, घूम लेबा करा। हाँ। तो कोनो काम होत बतावा। अबे कौन काम है भैया, ये सरसों उरसों देख। घास काटे के बा? हाँ, सब काटे के बा, भाई, आए हैं। अच्छा, कई गोरू वहाँ अपने? 22 गाय हैं, 13 ठे भैंसी है। 22 गाय, 13 भैंस? हाँ, और चार पाँच ठे लड़ुआ हुआ है। अरे, तब तो अकेल काफी दिक्कत होए का? चला होए जौन होए। तो गइया कहाँ बाटिन? हाँ, बाकी संवरिया में गई है। अच्छा, जाई देखिए रच के। जा देखिए, गइया दू ठे वहीं बांधी है। और ये बतावा, घसिया कौन ओर जात काटे ससुरी को ये? और के करे, अपन खेत में जाई तो देखी तो अपन हो लकी से अपन। अच्छा, तो ठीक है, एक काम करा, हम जाते ही लागे हंसिया तो हमका, हम जाई घास काटे आई। जा, हंसिया दे। हाँ। चले तू। हंसिया ले आवा, हमके ले जाई घास काटे आई। अब जब तक हम रहबे, ना तो गोरू की दिक्कत है, ना तो तोका सबको दिक्कत होए। हाँ, हाँ, नहीं, हाँ, बहुत बढ़िया है। हाँ। बहुत बढ़िया है बेटवा। और कुछ पिरात बा, कुछ सेवा पानी कइ दे। अरे यार, बेटवा, अरे, कुछ, अरे, हम बहुत बढ़िया चमकी करी था। हाँ, अरे, मुँह वो ठोके में ही, हाँ, पगड़ी उतार जा। अरे, हम जब तक रहा, टेंशन जिन ला। अरे, तो हमार बहुत सेवा करबा बेटवा। बहुत सेवा करबे। अरे यार। हाँ, और सेवा करके चूस लेबे। अरे, एक तो दे दो दबावा रखा। अच्छा, अच्छा, एकदम मस्त, एकदम। हाँ, एकदम। बस बेटवा, हाँ। बस। ले आवा जाई, घास काटे आई, बर्तन माजे, कुल करबे हम। बस केवल अम्मा खाना बना रही, तू सब बैठा रह जाए, बस। अरे, तोरे मौसी के लड़का हो यार, भाग के आए बे। हाँ, हाँ, भा, भा, भा। भा, बेटवा, भा, बिटिया। हाँ, बेटवा, बेटवा। अरे, बहुत जुड़वा ही, जुड़वा ही। जुड़वा ही, अरे। हाँ। ला, ला, बेटवा, जा, काट ले। अच्छा। ए, तो अम्मा। मौसी के बेटवा बाबा रे, दू से जुड़वा ही बा। हाँ। अम्मा, एक काम करा, ये झोलवा हमारे घर में रख दा। हाँ। हाँ, ओमे कपड़ा लत्ता बाटे, हाँ। और 2 किलो मिठाई है, हाँ। और वो बर्फी। हाँ, ओकर रख दो। बहुत बढ़िया काम किया बर्फी। हाँ, अब एक काम करी, जाई हम जो नहीं, वो घास काटे आए, हाँ, हैं? जा, काटे आओ। हाँ, जाते हैं। अरे वाह, घास कतौ दिखात ना आई ना। आई आलू के बोए बा? चला केहू के होए, अब तो ससुरारी में आके बसाई ही, 4-6 महीना रहबे करब, जब आलू तैयार हो जाए, रात के अब खोद ले जाबे। गेहूं खूब तैयार भवा बाटे, एक काम करी, कहाँ जाई घास हेरे, हाँ? केहू बा ना आए दुपहरिया में, चली घसिये काट लेई। और जौन है हाल तो भर लेबे, और जौन है हमरो के छुट्टी मिल जाए, और काम करबे। ए, अब आई यही तब ससुरारी में लाभ लेबे करब। हो गया है काम भरे के। अब एक काम करी, एक बोरा जौन है काट ले बाटे, कह दे घास काटे यही, न केहू के पता होए न कुछ, मजा आ जाए। अब एक काम करी, हाल निकल ली। केउ देखत नाहीं है। अरे राम। ए या। एक बोरा घास काटे है ससुर जी। अरे ला, का बेटवा यार, ये घसिया है ये। अरे घसिया ये काटे ही। ये है देखा, घसिया। अरे घसिया काटे ही। हाँ, ये। हाँ। हाँ, अब हम तो सीख लिए ले। जब तक हम रहब टेंशन जिन लेहा, गोरू, भैंसी, चूल्हा, चकिया, खेती बारी, नो टेंशन, सब हमरे ऊपर छोड़ द्या। चला छोड़ दे। हाँ, अब एक जाए रखिया, हाँ, यहाँ। जा रखिया। हाँ। बड़ा दमदवा, बड़ा कमासुल दिखात बा, लाजदार रे। हाँ, तो बात देखा। यार, हम दिन भर काट दे, काट पाए रे। और जब रहे तब तो। और जैसे मिले में देखे मारे घास काट के ले आए, हाँ। गान दे से। अरे, हाँ? मेहनतिया बाई, कमाए खाए ले, खियाए ले। हाँ, अब सुख रहे, हमका तोका सुख मिले, हैं? चला ठीक है, हम तनी जाई देखिए गइया बा पसवलवा। जा दे। हाँ, देखा ऊपर एको जाए घास हो तो काट के ले आवे बढ़िया। हाँ। देखो ना, देखो घास ही नहीं आए कि। प्रणाम काका। भैया, भैया, खुश रह, खुश रह, बैठा। का बैठी? का भा? का बैठी? का भा भैया? बैठा, बैठा, का भवा? ई बतावा, हमार गेहूं पूरे चापर कर, माने के? के? अरे तोहरे हियाँ केहू आए बाटे? हाँ, हमार मझिलका दमाद आए बा। अरे चाहे जवन दमाद आए हो, काहे के हमार गेहूं काट के ले जात हन यार, पूरा घास को समझ लीन का, पूरा गेहूं काट लीन है, बतावा। अरे अगर राजू। भोला ये ना बताओ, तो हम जवन जानी ना पाई। अरे ऐसे ना हो भैया, हम कहा कि घास ले आए बा, घास। चला घास दिखावा। चला चला दिखाई। दिखावा। चला दिखावा, घास ले आए, चला दिखावा, आओ दिखाई। चला। हमें ना बताई थे। चला आओ दिखाई। हाँ, ये बा घसिया, देखता ना। हाँ, ये है घसिया, देखा। ये है? हाँ, ये है। रुको, हम दिखावत है। ये है? ये घसिया। ये केकर गेहूं है? तोहरे बाप का है, केकर गेहूं है, का बताओ? अरे रोबा जी, अरे रोबा काहे ना यार? अरे ना। घास काट के, वो घास के गेहूं काट लीन है तो रोबाई ना? काहे रोबाता है यार? कितना का कुल काट ले बा? अरे, और का यार? अरे, हमें देखा, ये नीचे जो है, कुल गेहूं काटे, ऊपर से जमाना घास धाई दीन है। अब भोला ये सही कहे से। अरे हाँ। पपई रे पपई। ये बात भाई, ये बात हम सीधी बात है, हमार जमाना ओकर भरपाई दे, ना जमाना केस कइ दे। के भाई, पैसा तू केस कइ दे, भाई, वही हम ना देबो। भरपाई ना देबे? नहीं, हमसे का मतलब, हम काटने नहीं, हमसे का मतलब? अरे आज तोहरे दमाद आई हन काटे न, काटे हैं। अरे आज बात ध्यान चला जाए, का करी का हम? अरे तो यार, तुहीं से भेजे है, दूसर के भेजे हम ना भेजे, कहन बाबू बैठे तू, हम आवत आई ससुर जी, हम जाते घसिया का, हम नहीं जाते घास काटे, और ये कभो नहीं काटे रहे। आज ई गलती कइ दे, तेरा गलती होइ गई। कैसे गलती बोलावा, कैसे गलती होइ गई? बता, बता। जात हम जवन चल, हम ओका समझा दे। नवा मनई रहन का? नवा नवा मनई रहन, तो एक बोरा मावा जवन कुछ गेहूं होत, तो ओका पता होए के चाही। अरे एक बोरा गेहूं काटे के मतलब है कितना कटा? ऐसे है ना बेटवा, वो आपन समझ के काट ले, दूसरे तो हम नहीं जानता, हम खेत हमारे हो रही है। अब काट ले, अरे तोहार लड़का काटे हो तो का करते, को मार दो क्या? मार दो क्या? अरे वो लड़का हाँ, लड़का है, हम ना जाए अब का है। हम ना जाए बेटवा, हम बहुत समझाए दे, समझा, हम ना जाए ना। आ दोबारा अगर ऐसे भा, तो एक समझ ले काका, तब दोबारा कहा ही नहीं, अब सीधे पुलिस के हाँ, कहा जे नहीं आया। अब उ जाबे नहीं करो, पीछे पे जाइए, रही साथ। से जाबा साथ। हाँ, ना, जब जा तू जा, हम गलती मान लेता है, आए, लड़का है। ठीक है, पाला। हाँ, भाई, जा खुशी का बना रहा है। तोरी मौसी के लड़का हो। सही सही उनका गेहुआ काट, तबे बेचारी आए के तबे देखा रो बात रहा ना। तबे ठकुआ रो। हाँ, अरे भैया, अरे बहुत गलती बहुत गलती काम कर, बतावे, ए, देखा, अरे राम, काट ले गेहूं, कहाँ गवा? ठाकुर झूठ ए मेहमान! अरे आई गए, आई गए, अरे गाय के पानी पियावत रहे। ए, पानी पियावत रहा। अरे। ऐसे काम कर जात है? अरे का भो ससुर जी? का भा? जा, उनके भैया के गेहूं काट ले, हैं? हैं? आ रहे, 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 तू रहे ना मौका में भाई मरबो करते हैं। अच्छा, दुअरवा आए रहन का? और का भाई, अभी जाता ही है अभी। अरे हम कहे गेहूं काटे, भैंस वैस मोटात हैं, दूध खूब देत हैं। तो आन के खेतों में ज्यादा काटा भाई, पेड़ के मारत भाई, का हो? भाई ज्यादा केस कर जाता, पुलिस जो हम काटत रहे, हम क्यों ना देख रहा, लागत में कोनो देख लेन का? अब वो खेते में अपन रोज डेली यार, हमारी ना हम जैसे हम जाए, हुआ समझा सब। चला ठीक है, टेंशन जिन ले अम्मा, टेंशन जिन ले ससुर जी। हाँ। अब हम गेहूं ना काटब। हाँ। अब दूसरे के हम जाए काटब। टेंशन जिन ले। गेहूं जिन काटब। हाँ, हाँ। ना, नुकसान जिन करावा। अच्छा, सुनो, तू सब कहाँ जात है? कुंभ मेला ना आए? हाँ, जात तो है, अब तू आ गया तो कैसे जाई? नहीं, नहीं, सुना। हाँ। हम आए के बाटी ना, तार से के भाई, एको काम ना रुके। अच्छा, हम सब जाई, जाई नहाई आई? हाँ, एक काम करत जा। हाँ। यही लागे जात जा, अगर भाड़ा किराया ना हो, हाँ, जानता, वो देते ही, यही लागे जा, कुंभ नहाए आवा। चल, ठीक है, कुंभ नहाए आवा, हाँ। अब का, हाँ, फटाफट आओ, बाकी पूरा काम हम संभारे। हाँ, हाँ, घर दुआर तोहार जिम्मेदारी बा। ए, हाँ। झोला वोला ले ले, चली कुम नहाए, आ लड़का गमरा बोला ले, घर वाला जिम्मेदारी ओकर दे देबो। हाँ, बुलावा, बुलावा। ए मेहमान। आइ गे, आइ गे ससुर जी। अरे आवा, आवा, आवा। ए भैया। हाँ। अब तू हमका कह दे है, जाते ही नहा कुम। हाँ, हाँ। इलाहाबाद कुम लाग है। अरे कुंभ नहाए जानता है, सब पाप मिट जाता। हाँ, वह कहा जाता ही है। हाँ, हाँ, जा, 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 जा। और घर दुआर। हाँ, हाँ, आराम से कुल रखा रहा। हाँ, हाँ। बना रहा, भगवान बना रहा, हाँ, हाँ, खूब बना। गोरू बछरू घर दुआर देखा। टेंशन जिन ला। चल ठीक है, कोई बात नहीं। हाँ, हाँ, टेंशन जिन ला। और जिम्मेदारी तोहार है, नुकसान ना हो चाहे। अरे ससुराल हमारा है का दूसरे का है? हाँ, चलो। बोलो, हाँ, जा, जा। चलो। हाँ, जा, जा, जा। जाते ही नहाए। हाँ, हाँ। हाँ। बस पकड़ ले। जय गंगा माई। हाँ। जय गंगा माई। धान, गेहूं, जौ जितना हो अरहर वरहर दे दे हो भैया, बनिया आई बा। धान गेहूं के बा? का भैया, का बा, का बेचत है? जय राम। जय राम, जय राम। अरे हम तो दुआरे दुआरे हम धान ही खरीदी थे, धान भा गेहूं भा जे सीजन चल। हाँ, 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 तौलाई थे भैया। अच्छा, का भाव चलता है धान? अरे इस समय 28 रुपये किलो चलत बा गेहूं, आ जवन है 28 रुपये किलो? हाँ, गेहूं। यार, इतना सस्ता? अरे यार, कहाँ सस्ता है? चला, आपके लिए बहुत करब, 1 रुपये बढ़ाए देब, 29 हो जाए। और धान जवन है 17 रुपये चलत बा। अच्छा। हाँ, बहुत अच्छा, इस समय महंग चलत बा, दे देबे सही रहे। जवन है 4-6 क्विंटल ले जाबा। आराम से जवन है तौलवा के पैसा ले लिया, हम धान जवन है ले जाबे। गेहूं। अच्छा, पैसा नगदे दे देबा? तुरंत पैसे। तुरंत ना? अरे यार, सेठ है, कौनो ऐसे मजाक में पैसे तुरंत हम लिए रहे थे सब। अरे वाह, अरे सेठ। तुरंत, तुरंत। अच्छा, ओका जिन देखा, अगर तो होए तो ले जाओ, तौलवा फटाक अरे, बहुत धरे ही। हाँ? बहुत धरे ही, टेंशन ना है ना। हाँ। हाँ। एक काम करा। अच्छा, ठीक, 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 ठीक। तब तो बहुत अच्छा भाई। खड़ी करा, खड़ी करा। काहे कबे जाए के उन्हें मंगतू राम की लेके आने? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। अब एक खटी बैठा, बैठा, बैठा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बैठा, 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 खटी। हम यही लाके ले आवत ही। हाँ, ले आओ, कई कुंटल बा? गेहूं, चावल। ज्यादा समय ना लागे जौनी। हाँ? हाँ, ले आओ, तौलवाई के आराम से लदवाई ले। अच्छा, ठीक है। हाँ। ठीक है, यही लाके ले आवत। हाँ, ले आवा। अरे, एक ही बोरा होई, दुई बोरा जौने ले आओ भाई, वैसा हम तो हम ले आते हैं। अरे बताओ, टाठी लोटा लेते हैं? टाठी लोटा? टाठी, अल्टी बल्टी सब दे देबे। अब कबाड़ी हमरे अंडर में बाटन कहा तो जवन आए भैया ले, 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 ले। चला ठीक है। अच्छा, ठीक। हाँ भैया, ले आओ। ले आवा भैया जल्दी, तू तो यहीं बैठा है रहवत, का बताई, हमरे कुछ समझ ना आई आवत बा। अबे जाए के है मंगतू राम की है। भैया, अरे गेहूं है। अच्छा गेहूं है, बहुत गेहूं तो 28 रुपये किलो चलते बाटे। अच्छा। हाँ, जानते हैं? अरे ये कम से कम 70 किलो गेहूं है। हाँ? अरे। अरे बे, ले आवत है एक बोरा और। अच्छा, लइयो, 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 हाँ। लइयो, तब तो बहुत अच्छा भैया, तब तो सही है। यहाँ 28 में दई के, वहर 35 में बेच लेबै, झंझट खत्म होइ जाए। अरे, बहुत ठीक करे, बहुत अच्छा करे। चावल है भैया। अच्छा, अच्छा। ये चावल है। चावल है वो है? हाँ, चावल है। चला, चावल तो 35 रुपये किलो चलता बा यार भैया। हाँ भैया, हाँ। देखा, हमका नगदी पैसे चाहिए और सुना। हाँ। हम टाठी, बर्तन, लोटा सब ले आवत है यहाँ। देखा, इधन कुल जौन टाठी, लोटा, बर्तन, जौन ई सब एक बोरा में लइया के दई देबे, तो हमहू लइ जाए, कबाड़ी के दई के लइ लेबे। ठीक है। हाँ। अरे, बोरा तो रखे हैं, लेता हूँ, हाँ, अच्छा, हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। इतना बोरा दे देबे, ठीक है। बोरा तो हमरे लगे बहुत बा यार, हना ला, लइके आवा, लइके आवा, भर के जाई। ऐसा हमरे घरे में ज्यादा कबाड़ हो गया है ना। नहीं, नहीं, कबाड़ तो, कबाड़ ऐसे रखे के ना चाही। कबाड़ सही कहा तो रखे के ना चाही। एक काम करी, फटाफट भर ले। हाँ, ना तो ससुर जी हैं ना तो बूढ़ा, उनके साथे आवे से पहले बेच बाच निकल लिए कुल। बर्तन फर्तन सब जौन पाई भर ले। अरे, ये यार। हाँ, ये लोढ़ो ले लिए, लोढ़ो बेच ले, काम हो जाए हमारा। ला भैया। अच्छा। ये बोरा बर्तन हो, लोटा, टाठी, अर्तन, बर्तन, हाँ, लोढ़ा, सिल सब है। जानते हैं? हाँ। थोड़ा इधन कुल काम मंगतू राम खिए पहुँचाई देबे रच के। अरे नहीं भैया, जल्दी करा, अपन कैसो लाद के ले जाओ, सुनो, ए, यहाँ, यहाँ, अरे पैसा दे हमका यार। अरे पैसा तो यार, एक अच्छा पैसा। हाँ, हाँ, पैसा पहले चाहिए भैया। हाँ, अरे, अरे ज्यादा रेट लगाया, बर्तन जो महंगा है, सिल लोढ़ा सब दे है। ज्यादा ही रेट लगाए हैं। हाँ। जानते हैं कि नहीं आए? हाँ, जल्दी करा भैया। अरे यार, गना जिन वैसे दे देना। गन की दैया यार, गन कहाँ ना दैया है? अरे वाह, अरे वाह। माला माल भैया। अब एक काम करा, जल्दी सामान लादा, फटाफट निकल यहीं से। चला ठीक है। हाँ, हाँ, लादा, लखा जिन हमार मुँह, जल्दी। हाँ, अब जल्दी ले जा भैया। चला, घरे पहुँच गया ही, आराम से नहीं। हाँ भैया। अरे, आ गया? हाँ, आ गया, आ गया। अरे, अरे, पैर लागी, पैर लागी अम्मा। बहुत सही, बहुत सही। अच्छा, बैठे, बैठे, बैठे। अरे भैया, बहुत भीड़ रहा। नहाया वहाया, एकदम गंगा स्नान किया? हाँ, बहुत नहाए। भीड़ रही? अरे भीड़, इतना भीड़ कि का बताई। जरा निमा हिया, हम तो सोचते थे कि वहीं रही। अच्छा, खूब भीड़ पर रही? अरे बहुत। अच्छा, हम तो कहे तू सब हेराइ गया, इतने दिन होइ गई। काहे गए, दर्शन करे, आज कम से कम। अरे, हम बहुत फोन करे, बहुत, हाँ, हाँ, हम कहे चली, हम हो जो नहीं। अब भीड़ हेर जाए इनका सबका। भीड़ फोन ना सुनो। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं तो सुना। अच्छा, खाना उना बनाए रहा कि ऐसे पौरा है? अरे, इधर सुबह से तबीयत बहुत खराब है, बनो ना बाटी। अब सुनो पहले, तुहार मंदोदरी के फोन आए रहा। हाँ। मंदोदरी के तबीयत खराब बाटे। अरे राम। हाँ, और खेत बारी में खूब लीलगाय, उहो जौन पूरा चड्डा आवत है। अभी लागे हम जाते ही, हाँ। जाता है? हाँ, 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 जाते ही घरे, 3 दिन बाद फिर आओ, हाँ? चल, ठीक है, ठीक। अच्छा, ठीक है, हम जाते हैं। जा। अच्छा, का को ले आई है मुझे? अरे, हमें बहुत कुछ है, बासी होती है। अच्छा, ठीक है, एक काम करा, ये अब सिंगार उंगार बा, वही में लेके दे दी है। अच्छा, ठीक है, ठीक है। जा। अच्छा, ठीक है, फिर हम जाते हैं, हाँ? जा, चला जा, जा। हाँ, हम जाते हैं अब। अच्छा, नमस्ते। जा, जा, खुश रहा, खुश रहा। हाँ, भुला जिन हमका सब के, हाँ? एक काम कर तू। हाँ। अरे, अथी पानी नहीं लौटी तो। पानी लावा, कुछ पानी नहीं पिया जाए, कुछ बनवा नहीं, कुछ खाए पी जाए कि ना, राजू, ऐसे कैसे काम चले? हाँ? अब इतना देर से आए ही, मनई देखा था, कम से कम घर दुआर अपन देखा, हाल चाल, हैं? कमाई खूब की बेटौना हमारी, दमदवा, दमाद खूब मेहनत की भैया, खूब देखे सुने घर दुआर अपन खूब बनाए, यहाँ देखे थे लपकत बा घर वाला खूब लग जाए। बहुत दमाद पूरा दहा लोटा बाल्टी के को पते नहीं है। अरे हो, बा ना घर में? कुछ नहीं है। अरे? कुछ नहीं है। ये नालायक दमाद लिया रहा, मतलब कि उनके दुआर। है, काव, काव, ना, ना, गोहूँ चाहिए देखू है, कुल। कुछ ना देखू। है, देखत हूँ। जब हमका गड़बड़ देखात बा रे, तुम जाते घर में के कोदो बोई रहे का? अरे राम हो, एको ना, ना गेहूं, न चावल, न तेल, न मसाला, कुछ नाहीं ने। एकदम घर खाली बा। अब का खाबा? एकदम माई एकदम कहे, त का भा, त का नाहीं, वह यहाँ त माई हमका कंगाल बनाई दे, का करी अब हम? कहत रहे नहा जिन चला, त दमदो कहन मतलब कि जा अम्मा पापा जा नहाए आवा। आई खूब। जान दे, हम तो कहे खुशी माँ पटोल चला चली नहाए आए, दर्शन हो गया, वहाँ दर्शन कर गए है, कोई ना सोई गए। धन्य हो गंगा माई, तू कहाँ लखत रहू? हाँ। अरे, कि हाँ, समझता तो माई सब नाच कर दी, इसलिए एकदम हमका लागत है दमाद चोर। दमाद चोर, दमाद खुदे 420 रहा। 420 रे, तब आए हुए दमाद चोर 420। हाँ। अरे, अब का बताई? अब जौन करन, करन ठीक करे, अब लीप पोत के चिकन करिन देन, अब चला खेती गिरस्ती देखा। अब खेती गिरस्ती का देखिए, माँ तो मर गए बिना दाना पानी के, बताओ, आके क्या रोज खाए पिए, ले सतुआ ले गए, पिसान ले गए, होटल पे खाए, चाय पानी पिए, पूरा एकदम दमाद 420 चोर।